लोग को। थाने में आना, तब तुम लोग गाड़ी लेके जाना। हाँ? हाँ। धान में देबू? थाने में नहीं, थाने में। साला, मेरे पास इतनी बड़ी दाढ़ी है ना, बनवा दूंगा, बैठ खाऊंगा, किसी के सामने भीख मांगने की जरूरत नहीं, साला। तब भाई, तो हमरे दाढ़िए ना आयत का भाऊ? हाँ। यही बात हमें क्या समझ न पावत, तो तोहरे दाढ़ी साला, तू नीचे बैठ, नीचे बैठ। मने तोहरे दाढ़ी आइ के नीचे बैठावत है। और का? रुक जा साला, मेरा फोन आ रहा है। हाँ, हाँ, बात कर लो, बात। हेलो, पुष्पा बाऊ बोल रहा है, पुष्पा बाऊ। क्या? लड़की समझे साला? पुष्पा नाम सुन के लड़की समझा? लड़का है मैं, लड़का। हाँ, दाढ़ी बेचनी है रे मेरे को। आजा साला। देख, 12 करोड़ की दाढ़ी बिकेगी साला। 12 करोड़? आ रहा है अभी साला, झुकेगा नहीं, बेचेगा जमीन। हाँ, हाँ। ए, चल, चल, दाढ़ी खजुआ मेरा। का? हम तोहरा गाँड़ खजुआए ही? साला दाढ़ी खजुआ, दाढ़ी। बाबू, हमके गाँड़ खजुआ हो कहता तू। अब हम मार के बैठ। तो नौकरी बोली छोड़ी दे, गाँड़ खजुआ कहब हम कहते। क्यों रे? हाँ। हाँ बाबू। साला, आजा अगर लेना है जमीन, आ रहा हूँ। अबे साला। हाँ भाऊ। जाके लोटा लेके आ पानी में। काहे, पीबा का? साला मैं झुकेगा नहीं, लैट्रिन जाएगा साला। का लैट्रिन खाबा? साला खाएगा नहीं, जाएगा साला। अच्छा, मैदान जाबा? हाँ साला। तो बतावत जा ना, कहता लैट्रिन खाब, लैट्रिन खाब। अबे साला, लेके आ पहले। जितना पेमेंट ना देता तो थकाई खाई के क्या बहुत आड़ी तू। क्या बोला रे साला? काम ना कहीं छाता दे, यार, छाता माता फेंक मार के जाएंगे नहीं तो यार। झुकेगा नहीं मैं। हाँ, झुकेगा, हमारे पास तो बात है ना, तू तो राजा की न्याय पाठ करता है। आजा पीछे, पीछे। पीछे, पीछे। तेरी बात सुन के साला मेरी मैदान बंद हो गई। मैदान बंद हो ही गया, नकली छाता दे भाई, अरे बताओ साला। ना, नौकरी पूरा छोड़ दे भाई। हाँ, हाँ भाऊ, अपने देखा, अपने दादा वाला ना है। चुप मार के आ साला। हाँ, बताइए भाऊ। क्या साला, बोल। इस महीने में 23 तारीख होई गई बाबा, अगले महीने वाला पेमेंटो दे देता ना। चुप मार के चल साला। मेहरारू साड़ी खरीदे का है। मेहरारू के मेरे पास भेज दे साला। क्यों रुक गया रे? ऐसा करा, हे अपन छाता पकड़ा और अपन बैग पकड़ा। बंटी ससुर तोहरे काम ना करे, भीख मांग खाए ले जाएंगे। साला झुकेगा नहीं। रुक जा, अब जमीन बेचेगा, तेरा पैसा दे देगा साला। ये पकड़ छाता। ये बात पहले ना कह पाया है, जमीन बेचब तब देबे। झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला। चला अच्छा। मुत्ती अली। हाँ सेठ। मेरी बात को कान खोल के सुन लीजिए। वो साला जो है पुष्पा राज, हाँ। वो इस इलाके की सारी जमीन को कब्जा करके रखा है। लेकिन सुनो, मैं भी उससे कम नहीं हूँ। जिस जमीन पे मेरी निगाह गड़ जाती है, गुरुदेव? अबे, वजन की बात मैं नहीं कर रहा हूँ। हाँ। रुतबे की बात कर रहा हूँ। ओ। उसकी जमीन जो साला कब्जा किया ना, हाँ। उस जमीन को मैं कब्जा करूंगा। मतलब लड़ाई होए अब? लड़ाई नहीं होगी बे। पहले मेरी बात तू कान खोल के सुन ले। जिस जमीन पे निगाह मैं करूंगा ना, वो जमीन दूसरे को जाए। मेरी होगी बे। का मारा साला मेरे साथ रहने लायक है नहीं। साला। भट्ठा क काम नंबर एक चलत बाटे, ईंटा नंबर एक पकत बाटे इस समय। हाँ रे। अगर ऐसे चले ना, अपने से करोड़पति हो जाए, जाना कि नहीं? साला मेरी दाढ़ी किस लिए है रे? करोड़पति वैसे भी हैं। दाढ़ी को किस लिए था? साला किस नहीं रे। हाँ। किस लिए दाढ़ी है मेरी? अच्छा, किस लिए? साला करोड़ों की दाढ़ी है मेरा। झुकेगा नहीं साला। चल मेरी वर्दी निकाल। झुका कहत है। अबे देखो, वो दिन जंगल में बैठ के हगत रहा, झुकत रहा। अबे साला, उस जगह तो झुकना पड़ेगा रे। चल मेरी वर्दी निकाल साला। अच्छा, वर्दी चाहे, ला वर्दी। साला, ये मेरी वर्दी है रे। अरे, तोहरे पछाड़े डारे झुरान ना है, हम अपने लिए आए थे तोहका। मेरा खपरी साला, चल। रह जा, नहीं रह जा, हम ना लेबे। क्या हुआ रे? भाऊ। क्या बे? फोन आ रहा है। कौन है साला? अरे, शरबत अली का है। शरबत अली कौन है रे साला? अरे, जमीन का डीलर। अच्छा, अच्छा। ये लो, बात करो, बोलो। हेलो, साला, I am speaking Pushpraj. अरे साला, झुकेगा नहीं। हाँ, हाँ, आ जा। 10 देगा साला? नहीं रे, 10 में नहीं मिलेगा, 15 लगेगा साला। हाँ, हाँ, आके देख ले साले जमीन, आ जा। झुकेगा नहीं साला। वो सारी जमीन देख रहे हो ना? ये वाली? जी, पुष्पा साला उस पर कब्जा करके रखा है। आज मैं सारी जमीन उसका अपने कब्जे में ले लूंगा। चल दिखाता हूँ। ये केथा लाए बा जमीन? चुप! चल इधर। चला, तै केस गरमात बंदर क्या जाने अदरक का स्वाद। अरे साला, गाड़ी के चाबी निकाल। गाड़ी चाबी जन हमें दे रहा, तू हमें से मांगत रहते हैं। साला, और कौन लिया था रे? ए, गाड़ी तू चलावत है, चाबी हम लेबै? चाबी लगी है रे साला, आजा। ठेल पहले साला, ठेल, झुकेगा नहीं। खाली कह दे भाई, आली समझ ना जाओ तुम तन क्या हो? लगा लगा तो हो। साला, तुम मार के चल पहले। हाँ, यही मार के फिर बल्ली मल्ली छोड़ छाड़ दे। अरे साला। चलो साला। भाऊ, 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 भाऊ। रुक, रुक। क्या है? चल, लाइसेंस निकाल, लाइसेंस निकाल। हेलमेट कहाँ है तुम्हारे लोग का? हेलमेट सिर पे है आपका। मेरे सिर पे है? चलो, हटो, हटो, हटो। क्या हुआ? लाइसेंस निकालो, लाइसेंस। नहीं तो गाड़ी नहीं मिलेगी तुम लोगों को। लाइसेंस नहीं देगा। जब है ना, कहाँ से देबे जब हटते? गाड़ी नहीं मिलेगी तुम लोग को। थाने में आना, तब तुम लोग गाड़ी लेके जाना। हाँ? हाँ। थाने में देबू? थाने में नहीं, थाने में। अच्छा, थाने में। बाबू। झुकेगा नहीं साला, चल। गाड़ी गई। जाने दो। निकल, चल, साला। निकल। पैदल ही निकल जाएंगे हम लोग। साला झुकेगा नहीं। क्या लग रहा है रे? ए, ए, इधर आ, इधर आ। बाबू, क्या बे बोलावत बाटम जाता ही। देख के आ। हाँ। का मैडम? कुछ है तुम्हारे पास? हाँ? काऊ? कुछ भी। बा त हमरा सब कुछ, लेकिन तुम्हें देब न। अरे वो सब नहीं पागल, माल पानी। हाँ, माल? माल पानी। इतनी बढ़िया माल तो खुद ही बाटू का करूँ माल। अरे पागल, ये सब नहीं, हाँ। पैसे की बात कर रही हूँ मैं। अच्छा, भैंसिया चाहत हो का? पैसा, पैसा। पैसा। रुका, हम बॉस से बतावा तो पता की क्या? जल्दी से। हाँ, ठीक है। अच्छा मैडम, पैसे दे तो हमका दे देबू? हाँ, दे दूंगी। दे देबू ना? हाँ। पक्का ना? पक्का। अब तुरंत बॉस से पूछ के आवत है। पूछ के आओ जल्दी से। क्या हुआ बे? मैडम कही ना, हाँ। पैसा देबा तो देब। क्या देगी रे साला? गाड़ी, गाड़ी। अरे साला, पुष्पा जिसको सामान दे देता है, दोबारा लेता नहीं, झुकेगा नहीं साला, आजा। झुकेगा नहीं साला। हाँ, टेढ़ कैले है, झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला। आजा साला, फॉलो मी। पैदल उतनी दूर तू। हम जाबो, हमने बता देते। साला। चलो भाऊ। गाड़ी कितने का आता है बे? भाई, जो ना 60-70 हजार के। ये ले 10 रुपए, जा लेके आ तू। अरे यार भाऊ, पगला ना का, 10 रुपये कौनो गाड़ी आवत है? लेके आ जा। ऐसन करा, एक जेबा में रखा, लेबन चूस चाटा आराम से। चल पैदल रहेगा ऐसे। चल रे साला। हाँ, साला, साला। भाऊ! क्या हुआ बे? अपने जमीन निकली के पानी टंकी बनावत बा। साला कौन बना रहा है, देखते हैं। अब हमें का पता के बनावत बाटे। आजा, आजा, चाप देंगे साली। अबे। हाँ भाऊ। कौन बना रहा है साला? कोई दिखाई नहीं दे रहा है अभी। हाँ, देखात नान भाऊ, पानी टंकी देखात बा। देख, पता कर कौन बना रहा है साला, उसे चाप देंगे। अपन दुश्मन के है, शरबत अली है ना भाई, उन्हें कलाकारी होए या टंकी बनाऊ। कहाँ पे है साला, देख उसको तो। वही देखा था, यावा का जाने खड़वा ना आता, पकड़ नहीं भाई। आओ, आओ। ये जो देख रहा है ना, सारी जमीन अपनी है, डरने का नहीं किसी साले का। क्या? तोर बाबू बैनामा लिखा रहे हैं, दूसरे कब्जा करे है। मैं बैनामा लिखा था, ठीक है? काम मैं करता है। ये डरने का नहीं है। चला। कोई बात नहीं, चलो। साला। अबे हट साले, मेरी जमीन है। अबे हट। अबे साले, तेरे बाप का बाबू बोल रहा है। हैं? एक चाप दे बे। पुष्पा झुकेगा नहीं साला। कटाई बात ना। बागड़ बिल्ली। क्या है बे? हे शरबत अली, मुंह संभाल के बात करा। ज्यादा बोलबे, बसवा मुँह में डाल के चल। ए, साले। इतना महंगा है, मुंह में नहीं डालना है। हाँ। इसके साले के पिछवाड़े में डालना है। अब चाहिए कहाँ है? अबे साला, काम तमाम कर, चलना है आगे। तुम बागड़ बिल्ली कहाँ से आ गए बे तुम? बताए कहाँ से आ गए? हैं? ए, यहाँ आ गए। आई बाप रे। चलो मार दो हमका। अबे साले, तू क्या कर रहा है? काजू बादाम का खियान ना, कहते साढ़े पला सारू। चाप क्या साला, चाप दे? झुकेगा नहीं साला मैं। भाऊ, अगर तू कह दे चाप दे तुरंत ही। हाँ, चाप क्या? मार दे बात। ई का है? कुछ ना, बाहें ऊपर करत रहे बस ऐसे। साले गाड़ी दिखाता है। अरे, तेरे मारा गिरा दे। गाड़ी बाड़ी देख बात करा कर हमार। कहाँ खड़ा है? अरे, अरे, चाप दो। अरे, अरे, गुरुदेव। अरे, अरे, मार। अरे, अरे, मार। अरे, दोनों फुटा मार दिए। अरे, अरे। कब्जा लेने आया है? हैं? मेरी जमीन लेके साला? क्या समझता रे? वो साला पुष्पा को क्या समझता तू? जा, चल। जमीन किसकी है बे? किसकी है बे? हट, हट, ऐसे भाग, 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 भाग। चमा के इधर आया। अबे साले संभाल के। संभाल के। भाग ऐसे, भाग, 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 भाग। हट। क्यों रे? झुकेगा नहीं। जमीन कब्जियाने आए। चल। गुरुदेव, तब तोहरे बाबू खोई गई नहीं। हम दोनों जमीन है बे। चल, चल। चला।